अरे तोसी बड़ा छोटा है। अरे बड़ा है तो का करबे, हमरा खोपड़ी चढ़ रहा है यार। काहे साँड़ जैसे चिल्लात है यार? कुकुर है हम। तो आधा आधा हिस्सा लेहे तो फिर आधी आधा ना देबे अपने। अरे, ये कैसन? बाँट के दी। हम एक गिलास पानी लिया है बाबू बिना, बाँट के। तू आधा गिलास पानी लिया है। अरे, तो छलक गा त का करी? कैसे छलक गा? तू जितना देबे उतना हम देबे, बेटा। अरे, मर गया। का बताई भइया, जौन है हमार गतिया है, हमें दुइ लड़किया हैं सारेन, दूनो नालायक हैं। जौन है पानी माँगे सब पानी नाहीं देतेन, इन्हन सारेन दूनो दलिद्र हैं सारेन कुत्ता हरामी। इन्हन सारेन का भगवान तुसी हाथ जोड़ कहत ही, केउ कइसे लड़किया दिहा जिन भगवान। हमार जौन गत होती है, कौनो बुढ़वा का गत ना होए भगवान, हम यही चाहित भगवान। अरे, का बताई, जौन है, हमरे दुइ लड़किया हैं, दूनो सारे हरामी हैं। कही थी बेटवन से, सारे पानी दे दे, पानी दे, दान दे दे सारे। का बताई, हालत हमारी खराब होइ जाती है। सारे पानी माँगे, पानी नाहीं देते सारे, पता नाहीं कहाँ घूमत रहत हैं। अरे बाप, लागत ना मर जाबे। झंगुरुआ, झंगुरुआ बोलाई का, जौन है। झंगुरुआ, ए झंगुरुआ, झंगुरुआ, ए झंगुरुआ, झंगुरुआ पिंगुरुआ, ए झंगुरुआ पिंगुरुआ। कहाँ बाटे रे? अपने दुल्हे ओठ लाली चाट रहा थे का तुन्हार? अरे बाबू का करी यार? हम तू बाबू का ससुर। ए हरदम का का कहो, तो थाम ये का? का भाव का बता दे। मारा ताए ससुर, तोहार सबे अता पता नाहीं रहा। तू ससुर और तू जौन है, अपने जौन है, लड़ा सारे मरत जा। बाबू, एक बात बताई यार, तोहार मेहरारू तो ध्यान नहीं देती है। मेरा हाँ। मेरा का करे? काहे? हम तेरे खेते में, तू का करते? काहे मेहरारू का करे? अरे मेहरारू का जाई। अरे बाप रे, खूब तो पियास लागी है। चली, झंगुरिया पिंगुरिया के बोला ली, हरामजादे हन। घरे में अंडा देत रहा दिन भोसड़ी वाली। अरे, झंगुरिया, ए झंगुरिया पिंगुरिया सारे। का गोहरात है, हमको? तू का ऐंठत के है हमको? हैं? का तू गोहरात है, गोहरात? तू जब तक ऐंठत रहा। तू का हरदम ऐंठत रहा? अरे तोसी बड़ा छोटा ही। अरे बड़ा है तो का करबे, हमरा खोपड़ी चढ़ रहा बे यार। अरे ससुर। भाई, भाई, का? मारत है, मारत है। तू का नरियात है हरदम? का नरियात है बाबा जी, घंटा ले ला जमीन जायदाद। अरे तो निपुर के है, कागज को हम सरियाई गया है का यार? जाबे ससुर, निपुर जाब ना, जमीन जायदाद लुट्ठा ले ला, घंटा ले ले। निपुर जाबे तो हमरे बनौना अपने चली आई। ऐसन चली आई बाबा जी, घंटा चली। अरे जितना दिन ज्ञान है तो बोले नहीं जाओ। ए पतरकुकी, कहाँ बाटे रे घरा में? अरे राम। चाहे छोट हो, चाहे बड़ा हो। जब देखा तब ए पतरकुकी, निकल बहरवा हरामखोरी। अरे ससुर। का है? काहे साँड़ जैसे चिल्लात है? साँड़ चिल्लात ही, मरत ही साँड़ चिल्लाबई करा। मरत है तनी आराम से बोला। त जनते हैं, हम ऐसे बोलिया या तो ऐसे बोली ना। बतावा का चिल्लात हा? का चाही? पानी दाना चाही, पूछबो करबू कि घरे मोलिया रहबू? ए भगवान, इनका दू जने पहलवान के तभी ना पाले बाट्या। पालन पाले करई बड़े, लेकिन जब तू आया तब से ना दोनों कुकुरन बिगड़ गया हरामखोरे। तो हमरे यार तू सब कैसे बिगड़ गया हो? अरे का करी, अब कहा थे कि यही जो कंजर है। का हुआ, का हुआ? कहा तो मेरे को लंबा। लंबा, एक नंबर में हम लंबा है, तो हाँ, मेरा टपर टपर बोल दिया, तो सब तू बोल चला, ठीक तो का करे बे? हाँ। चुप रहा, सुनो, चुप रहा। ए, मेहर तो लंबा है, एकरे पास मेहरारू है, हाँ? और तोरे पास तो मेहरारू लड़के हैं नहीं, नहीं है। अरे। तू इनसे पानी नहीं कर सकता? तो मतलब तोहार दुनो जने बियाह शादी हो जात, हम बबुआ के सेवा करे खातिर। तो सेवा कर पाओगे? हाँ। अरे ससुर, अरे। नहीं, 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 तू क्यों करना कर बस, अरे, हम कैसे मार जाबे? अब तू हो अपने मेहरारू कहवा करा, करे खाती। ना कहा तू। काहे ना कहबे यार? काहे ना कहबे? काहे ना कहबे? जमीन लेब्या? जमीन उमीन ना चाहिए तो। जमीन लेब्या? बाबा जी लोठा ले ले सारे, अरे जमीन खातिर चाहता कि जनका जल्दी छपाई दे, अंगूठा लगाई दे, मर जाई। उनके पास जिम्मेदारी है, उनके पास मेहरारू है, सब कुछ है, ठीक है? हाँ, हाँ। तोहरे पास भी कोनो जिम्मेदारी नहीं है। नहीं, नहीं, हमरे तोहरे पास जिम्मेदारी है बाबू के, बाबू के देख रेख करा, ध्यान दे, समझा? ई तोहार जिम्मेदारी है। अरे तू खाए लेबा, पी लेबा, भौजी तोका बना बना पिलाए जाई, तू गाँव गाँव घूमत रहा पूरा दिन। और का सही कहत बे? अरे सही कहत बे। अरे तू तीनों जने हमका पिलावा, ओका का पिलावतिया? जब देखा हरदम ये कहत रहा, आवाज बात खाना दी जी। का ठीक हो गया? अब हम नहीं जाने तो बाबू फैसला करी, हम कुछ नहीं जाने। बाबू फैसला ना करिहैं, तोका तू तीनों जने के मार घर निकाल देबै। पानी मांगे त पानी नहीं मिला, दाना मांगे दाना नहीं मिला था। जो ना है, खाना मांगे त कुकुर दे जाबे, तनिया ना कुकुर रही हम सबे। ऐसे काहे बोला था बाबू के, कहे तो तू कुकुर है यार? अरे, तो ऐसन खनवा देत क्या? ये आधी रोटी देत क्या? आधी रोटी कुकुर है हम। तो आधा आधा हिस्सा लेहे तो फिर आधे आधे ना देबे? अपने में से आधा दे, हम अपने में से आधा दे। और आधा दी, ज्यादा कुछ ना दे। आधा दे। आधा ऊ दे, तबे तो आधा हम सब दे खाना पानी। ससुर ऊ दे तो तू कहाँ दे? तू कहाँ दे? अपने मेहर के तो गुलाम यहाँ ससुर। तो काहे मारत है मेहर को यार तू? का करी? नहीं, इनका आरती उतारा। आ बेटवा उतार लिया, आवा। अरे बैठा, बैठा रहा, बैठा, बैठा रहा। मारब ससुर। ससुर, अरे। जा लियाओ, पहले दे दिया सा। या सा आओ पी ले। हाँ, तो हम अकेले जाता है यार। हाँ, अरे ससुर। हाँ, चला तुम पहले चला। हाँ, चला। और तो साफी करा था ना? तो पनिया मंगा ही लेट जा। लेट जाए? अरे तू नहीं ला सकता? अरे गोर्रा, भेजे, मेहरुआ भेज भाई। मेहरुआ भेजे यार। पता लगत ऐसे लड़के तो अब ये हवा ना करी। पनिया मंगा ही, पी ले आराम। हमारे जेठान बन गया ना, हमारे से परसेंट तापी कर। पनिया देबे? बाँट के दिहू। अरे, ये कैसन? बाँट के दिहू। हम एक गिलास पानी लिया है बाबू बिना, बाँट के। तू आधा गिलास पानी लिया है। अरे, रास्ता में उधर छलक गत का करी? कैसे छलक गा? तू जितना देबे उतना हम देबे, बेटा। अरे, मर गया। वाह, ससुर, अरे, पनिया बहा दे जा तू सबे सारे, अरे। हम डाला। कैसे तू डाला था तो पानी? हाँ, कम है। हाँ, पूरा गिलास भर के लिया तो तू इतना खाली अरे, हाँ, ससुर। तब तू ज्यादा डाल दे। रुक बे, बोला, बोला। अरे बाप रे। अरे, तू सबे कैसे यार? करे, ई पानी है। ई कुकुर का मुँह इतना, रे। इतना ही नहीं आए बात, देख लिया। ससुर। अरे, चल, पी ले बाबू। ससुर। अपने बेटौने को बुला, बेटौने।